अरे यार, आज के जमाना में गरीब होई के पैदा होब गुनाह नहीं है। गुनाह तो तब है जो गरीबी में पैदा हुआ, गरीबे होत होत एकदम गरीबे रह रह मर गया। सबसे बड़ा गुनाह ई है। सही कहत हा भैया, केहू गांड लेवे बहुत बड़ा गुनाह बा। हट, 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 बहिरा के बोले नहीं होते, हट बहिरा के मारे। अरे यार, हमका कहाँ पेलत है यार? ई सारे ना आंधर, बहिरा जउन है परेशान कइके धई दिहे हैं हमका। कब है आंधा सारे मारे चाहिए का बहिरा का, तो पेल दिया ससुर हमहिन। अरे यार, हम का आंधर है का? हम सही मारे हैं। क्यों रे? हम बहिरा तो मारे हैं। अरे यार, ये आंधर जउन है बहिरा से हम उबियाई गा ही जउन है, लेकिन का करी, यह ससुर दोस्त सब सारन के साथे रही थी। अबे सारे आंधर, मारे चाहिए का बहिरा का, तो पेल दिया हमका, कहत हा हम सही ही का, हम आंधर ही का? अच्छा, तोहरे लग गा का? और नहीं केकरे लाग? अरे, गलती होइ गई, गलती होइ गई। अतः सुन, तोका कहे जउन है, गुनाह है, गुनाह। ए, सारे के कान में इतना तेज बोलत है, कान के पर्दा फाट जाई का? हम बहिर है का? हमको बहिरा समझता है तू? नहीं, तू बहिर नहीं है, बहिर हमहीं नहीं, और अंधरो हमहीं नहीं। अरे यार, इतना गरीबी में जियत ही, अइहो सारे दिनों गरीब है, हमहू गरीब, एकदम परेशान। हमका लागत ही गरीबी से निकरे के पड़ी और कौनो लंबा हाथ लागत मारे के पड़ी तब एक काम। चलो, चलो, हीरा चुराते हैं, हीरा। जीरा? ए सारे, जीरा का करबा चुराए के? हमरे खेतवा में 3-4 कुंतल निकरा बा, बोए रहे, जहाँ जितना जीरा कहा लायक गांड दे। अरे यार, जीरा नहीं कहत हा, हीरा कहत हा, हीरा। क्यों रे? हमका लागत है कौनो, इनका सब का कही यार, जउन है हमका कौनो लंबा हाथ मारे के पड़ी। हम कहत ही चला हीरा चोरावा। कब ए? ते बचपन से जनम के आंधर रहस, हीरा कबो देखे हस कि हीरा चुरावे जाते हस? क्यों रे? एक साल यहू आंधर ऐसे आए, यहू साल जउन है, तो ना सुनाई ना सनाई जउन है, कहीं के जरा रहा तो जउन है, दिमाग खराब कर दिए यार। अरे यार, तोहार कबो बाप दादा आजा पुरखा हीरा तो आज तक देखे नहीं, और सारे जनम के आंधर हीरा देखे नहीं है, और कहत हा हीरा चुरावे का। एका तो छोड़ा, तोरे सबके बस के कुछ नहीं, गरीब है, गरीबे मरबे, और गरीबी तोरे सबके हमरे जिंदगी में गरीबे लिखा है। ये सब छोड़ा, हमरे माई कही नहीं कि आमे का अचार बनवाई का है, और आमे के अचार बनवाई का है उनका, तुमसे कहे हैं तो आवा कौनो जुगाड़ करा जाए, कहूँ आम उम चुरावा जाए, आवा फलाने बगिया में चली चुराई ली। चला फिर आवा चली जाए। चला आवा, आज बिना टिकोरा चुराए आवे के नहीं है, न लौट के आवे का है। हाँ, टिकोरा चुरावे के बाटे, हमका भूसा रखे का है। ते सारे बोरा का चीज आटे? टिकोरा कहत है, टिकोरा। अरे यही अंधरा की। अरे उठ, उठ, उठ। आंधर उधर के लेके चले, हाथ दिखात नहीं, भाराए भाराए परत है। चला, अच्छा, चला। इनका पकड़े रहा तू। हाँ, चला। अरे बहिरवा चिथरुअन कहाँ चला गए? एक तो हमका दिखातो नहीं है, जाई कहने हूँ हम। अरे, अरे बहिरा, चिथरुआ कहाँ गए? क्यों रे? अरे यार, यही तो गिर गया यार। या बाटे में, या, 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 आओ, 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 आओ। चला, आवा, चली। चला हो। अरे, हमू नहीं, चरियम नहीं यार, हमू यार। इनका सब काम झेलत, झेलत उबियाई गा ही एकदम से। का कहे, ठेलत, ठेलत? कुछ नहीं कहे, कुछ नहीं कहे। चल, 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 ऐसी चल, चल। या मिल गा, मिल गा हमें पेड़। लावा हम चढ़ जाए, तो समय बिन नहीं हिला। अरे है सारे, ई आम ना बाटे, ई महुआ के पेड़ आटे, तोका दिखात नहीं, महुआ के बड़ा बड़ा गाछ लाग गया है। काछा के काछ चड्ढी यार। ते चुप बे, चुप, चुप। छुप जाए, पुलिस आओ भाई का। अरे पुलिस नहीं आवत है, चुप रहे, कहत है, चुप। चल है। एका बहिरा संगे ले, यहाँ एका सुना, बोला कुछ, सुनाई कुछ, मरता नहीं का एका? अरे यार, कहाँ से मारी, मारे तुम्हारे तहु को जीव करा था, लेकिन का करी कि तुहिन दोनों एक हमार दोस्त रहा गाँव भरे में, और कोई हयू नहीं है। अब मारा तो मारा, कैसे तो कैसे न कैसे, कैसे तो झेला भावा हम। कहाँ रेलवे? इनका पहले रेलवे कि हमका? ले, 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 लाओ, चल बताई। कुछ कहा है, कुछ नहीं, कुछ। अरे यार, अमवा तो यार खूब फरा है, लेकिन यार हमार का बताई, निशानो नहीं लागत यार। का कहा पिसान? अरे यार पिसान दो चार बोरा घर में कहा ले। ना सारे पिसान नहीं, निशाना कहत है, निशाना। अरे तो इतना तेज से कनम काहे पर का बाहिर रही का निशाना? अरे यार हमार बहुत तगड़ा निशाना बा, लावा ईंट गिराए दी एक्के दाई में। गिराए लेबे? आय मारा मार खड़ाई पर ही पूरा घप्पवे। ले गिरावा भी। हट, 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 हट। हमका माराई दे। हमार निशाना 1 किलोमीटर तक लागा था। ईमान ले यार। हाँ, हाँ। पहले एक बोहनी आवे दे, ढेला का दे। फोड़ दे सार। कौन है बे? कौन है बे? केहू देखात तो सारे नहीं है। पाँच और पिरात बस ना, सुग्गा उग्गा सारे काटे गिर गया ऊपर। चाचा हो, चाचा हो, चाचा हो। का बे? हमरे एक बीमारी हो गया है। कौन बीमारी भई है बे तोरे? हमरे तो बहुत झाड़े लागत क्या है, जब करी थी तुरंत उठी फिर लाग जात था। जा होई तलौना किनारे बैठ के रातों दिन हग जा। रातों दिन हगत है जो हमार भरात नहीं ना। तै पैंटो में चिलिक मारे है का बे? हाँ चाचा, तनी से। यहाँ बे, यहाँ मुँह बाव। का बे, तै आम खाया का? हाँ चाचा, एक ही खाए ही। ता भाई तो ससुर तोका बगिया तक कहे रहे, हम कहे पूरा बगिया का मुँह हमरे कहे झरा जात बाटे। तो रोज खात ना आम? नहीं, आज अकेले एक ही खाए। चल, आज के बाद चल बगिया तक बैठ, मुँह बैठ। चल बैठ, बैठ। सुन बे, सुन। हाँ। अब आम जब पाक जाई, तबे खाए। अब टिकोरा खाए बा ससुर पे तो गाड़े बहात के सारे खूनो टट्टी तू करबे। हाँ, हाँ। सुने? हाँ। अब आराम से बगिया ताक, और जे आई हमका बताए तोरा आम। ठीक है। अब ई का टिकोरा खाए ना। हाँ, हाँ। ठीक? ठीक। कस बेटवा, तोहार ससिया सब नथवा नहीं दिखाता है। उगा है, हगा है। ओकरा पेचिस पड़ गया, गुल्ला गुल्ला हगत है खून। का ऊ अमुआ तोर संगे वो खा रहन का? नहीं। हाँ? नहीं। आई नहीं खान सारे? हाँ, खाए रहनी चाचा। तो सारे का दुनो जन संगे अमुआ खात रहा का, हमार पूरा अमुआ झाड़ डावत रहा। हाँ, दुनो मिला खात रहे। तो अब ओका समझाए था बगिया में ना आई बाबू। ठीक है। ठीक? हाँ। असल ते हम सोवाए। हाँ। अब बैठ के ताक हम। ठीक है। ठीक? अरे यार, कहाँ गया? आवा चुप्पे चुप्पे, जल्दी आवा, जल्दी आ, जल्दी, जल्दी, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ बे, हियाँ आ, हियाँ। ऐसा है, उ सोई गा है, ठीक है? अब आवा, बिना तोरे आम लौटे के नहीं ना, आओ, चली तोरे जाए। अरे यार, हमका चढ़ा दे, चढ़ के मार झकझोर दे, तू सब बिन ले है। नहीं, नहीं, हम चढ़ पाए। चुप, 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 चुप। बोले। अरे यार, पेड़वा पे पहुँच गया है, लेकिन यार, के चढ़ी है पर यार? हम चढ़ पाए। अरे सारे, अरे सारे, तू आन्हर आ, चढ़बे कहूँ गिरबे, गोड़ हाथ टूट जाई, जौन आज जो गलहन बाल अब काँपने हम। हाँ यार, लेकिन यहाँ की चढ़े के बाद थोड़ा एक जने के रास्ता में ताके के पड़ी, मान के अब पेड़ वाला आई गया, तो गुहार लगा के पड़ी कि आवत बाटे। हाँ यार, के ताकी? हम ताकत है, तू थोड़ा जा, चढ़ जा। तू ताक लेवे ससुर, आन्हर आ, तो दिखा, कहाँ जाऊँ बताए पाऊँ, बेटी हम आवत है। आहर से बताई दे भाई, घुराई दे। आहर से बताई देबे? हाँ। ठीक है, तू एक ही खड़ा है, देखे, हम तुझे जाते हैं। ठीक है। हाँ, हाँ, जा, जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। Oh no! जल्दी गिर जाए, दिन की चली अरे यार, ती मुंह डाल हिलते रुका, हिलावत है, पूरा जोर लगाई। हिला, हिला। चाचा, चाचा, चाचा। का बे? वो हम तोड़ लेता है। अरे पकड़ बे, पकड़, पकड़ सारे। अरे ए, भाग बे, भाग, भाग, वो आवत है। अरे यार, हिलावत है, कितना तेज हिलाई, तू गिने रहा बस, ना हम हिलावत है। अरे सारे बहिरा, हिलावे के नहीं कहा ताई, भागे कहा ताई, वो आवत है, भाग नहीं पेल जाई। क्यों रे? ए, उधर, इधर, इधर, उधर, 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 जल्दी, जल्दी उधर। उधर, उधर। अरे ए अंधरा, ए भाग, भाग, पेड़ के मालिक आवत है। क्या बात करता है? भाग, भाग, भाग। अरे भाग, भाग बे, आमे मालिक आई जा। ये बे, एक मत। अरे भाग सारे, ये अंधरा है का बाहर? क्यों रे? अबे किशोरवा, बहिरा कहाँ गए? हमका फंसाई के।